अरे भैया, गणपति बप्पा मोरिया। मंगल मूर्ति मोरिया। अरे गणपति बप्पा मोरिया। अरे भैया बाबू लोगन, आज गणेश चतुर्थी है, गणेश चतुर्थी। लइ जाइत है गणपति बप्पा का। बढ़िया बड़क के भव्य पंडाल लगवाई होई गौना मा। अरे हे सढ़ुआइन, अरे किंचा बतावा अपने दर्शक भैया लोगन का, लागत है समझ समझ नाहीं पावत है। अरे हाँ हाँ भैया बाबू लोगन, हाँ भैया बाबू लोगन, आपो लोग आओ, हमरे जीजा बहुत बढ़िया पंडाल लगाए हैं, सजाए हैं गणपति बप्पा का। हाँ? अरे हे रे रिक्शा वाले, हट हट हट। अरे सारे, आज जानत नाहीं ना बनवारी गणपति बप्पा का लइके जात है। अरे रोजे तो कमात ही से, आज ये रिक्शा बंद वंद नाहीं कइ सकत है, बीच रस्ता मा आई जात है। ई देखो फिर ई दहिजरक पूत। अबे सारे, साइड होइ जा, साइड। पी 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 पी। अरे स्कूटरवा का का बताई, ई के हारनवा खराब होइ गवा। अबहिन पे कलिए बनवावा रहा है और आज टीटी टीटी नाहीं करता है। ई नाहीं कि ढोल वोल मंगाई ले बढ़िया, ई रिक्शा वाला ढोल वोल बजावत बजावत चले बनवारी के गौना तक कि गणपति बप्पा जात है, गणपति बप्पा। अरे अरे, अब का बताई भैया बाबू लोगन, आप लोगन का, 1000 रुपया बैंड बाजा वालन का दिहन रहे, पर सारे पता नहीं कहाँ भाग गए दारू पी के। अबहिन तक ससुरे देखाए वखाए नाहीं परे। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया। अरे अरे सढ़ुआइन, कहूँ गिर गुराए तो नाहीं गई हो? काहे नहीं बोलती हो? मोरिया, मोरिया, गणपति बप्पा मोरिया। आहा, चलो चलो भैया बाबू लोगन, सढ़ुआइन बैठ तो हैं, गिरी गुराई नहीं कहूँ। अरे अरे भैया बाबू लोगन, चली चली जल्दी जल्दी चली, पहुँची गौना मा। सबई हुआँ आरती के थाल लेके खड़ा हुए कि बनवारी कब का गए हैं, अबहिन तक अउबे नाहीं भए। अरे अरे सढ़ुआइन, बढ़िया से गणपति बप्पा का पकड़े रहियो, काहे कि अब बनवारी के स्कूटर बहुत तेज में चले वाला है, काहे कि अबहिन बहुत देर होती है। चल मेरी धन्नो, ठू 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 ठू, पी पी पी। अरे अरे, स्कूटरवा का का होइ गवा? ई तो एक्सीलेटर मारे पे भगता ही नाहीं। अबहिन कलिए तो एका सर्विसिया भी दिया रहा है। ई का करिन सर्विसिया वाले? ई सारे सर्विसिया वाले ले लीन रहे हमसे 600 रुपया और पता नहीं का कह के दे दीन मा। चल मेरी धन्नो, टुक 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 टुक। एका सारे स्कूटरवा, अबे चल ले, चल ले, काहे सढ़ुआइन के सामने हमार बेइज्जती करवावत है? अरे भैया बाबू लोगन, अब का बताई, 100 रुपए का पेट्रोल डराइन रहेन हमा और पता नहीं कहाँ के निकाल ले गवा। सार बनवारी के स्कूटर में तेल के चोरी, छोड़ब ना सारे का, छोड़ब ना। चल रे, शाबाश, शाबाश, चल, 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 गणपति बप्पा मोरिया, मंगल मूर्ति मोरिया, गणपति बप्पा मोरिया, मंगल मूर्ति मोरिया। अरे यार, ई चक्कावा तो डोलत है, पर घरा अगवा पिछवा नाहीं बढ़त है। अरे जीजा, का होइ गवा, काहे नहीं आगे बढ़ावत हो स्कूटरवा? अरे अरे सढ़ुआइन, ई चक्कावा तो घूमत है, अब बढ़े वाला, पिकअप नहीं उठावत, पिकअप। अरे अरे भैया बाबू लोगन, बढ़े लाग, बढ़े लाग। ओ गणपति बप्पा मोरिया, मोरिया। अरे अरे, ये हमारे बड़की जीजी, अरे अबहिन तक भैया आए नाहीं गणपति बप्पा का लेके। अरे अरे अरे, आज कतनी भीड़ है रोड पे, जानत नहीं ना, तो आवत है, आवत है अब भैया, अब बप्पा का लिया है तो आराम से लेके अइहैं। अरे ये बड़की जीजी, देखो देखो देखो, आए गए, आए गए भैया गणपति बप्पा का लेके। अरे ये बनवारी, बनवारी, वहीं रुक्या, अबहिन आरती करब बप्पा का, नहीं तो वहीं से चले आओ जल्दी, दन दन दन। अरे गणपति बप्पा, अरे मोरिया, मोरिया, ओ गणपति बप्पा मोरिया, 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 ओ बप्पा मोरिया रे, बप्पा मोरिया रे, मोरिया रे, बप्पा मोरिया रे। अरे अरे, चला चला, बस करा, अब कहाँ ले चली? चली आरती करे सबसे पहले बप्पा। ई सार सुखवा कहाँ मर गा? ए रे सुखवा, कहाँ मर गइस रे? अरे आज अगर तू ना मिली ना तो आज मार डालब तोका। जय गणेश देवा, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। अरे अरे, ये किंचा सुरूर में कहा, तू तो ऐसे कहती है जैसे झगड़ा वगड़ा करती है। अरे एक दंत दयावंत चार भुजा धारी, माथे पे सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। हार चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे, संत करें सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। अरे मोटकिया, किंचा कायदे वायदे से कहा आरती, नीक नीक तरीके से कहा, ऐसे। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, कामना को पूर्ण करो जग बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। ऐसे कहा जात है मोटकनो, समझो? जय जय हो बप्पा के, जय गणेश भगवान के, दुनिया के उद्धार करा बप्पा। हाँ हाँ, दुनिया के तो बाद में करिहैं, पहले तू अपन उद्धार करावा। अपना तो ठेका लइ नाहीं पावत है, दुनिया के ठेका लिहैं। अरे बोला गणपति बप्पा। मोरया। अरे, अरे, अब बतावा कहाँ ले चले का है? वहाँ पीछे ना? गणपति बप्पा। मोरया। हे गणपति बप्पा, हमार रक्षा कर। आए, आए, ई का कड़बड़ कड़बड़ लगाए हो सब? अरे गणेश भगवान को कुछ सुनाई नहीं पड़ा। अरे एक एक जने बोला, गणपति बप्पा सबके सुनिहैं, जैसे सब्जी बाजार में बैठा है सब, कड़बड़ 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 लगाए हो। हे गणेश भगवान, भूल चूक गलती माफ करो, हम सबही अज्ञानी होई, नादान होई प्रभु, तुहिन ज्ञानी हो। अच्छा, ए रे गाँव वालन, सबही सुन लिया, सबेरे हियाँ, सबेरे 7 बजे हियाँ पहुँच जाया और संझा के 8 बजे पहुँच जाया। दोनों टाइम गणेश जी के आरती होए। और भैया, प्रसाद उरसाद के का हाल रही? अरे सारे, तू प्रसाद खाए आए का? तोका तो अब्बे हम जूता मारित है, जूता। कहाँ रहिस रे तू, कहाँ रहिस? तोका बोला रहे ना कि तू आइ जाइस। और हाँ, गाँव वाले सबही सुना जाओ, रोज दोनों टाइम बादाम के हलवा के प्रसाद के भोग लागे गणेश जी का। का कहो? बादाम के हलवा? अरे, ई खर्चवा कहाँ से आई? अरे, अरे, ई खर्चवा ई प्रधान दिए का? सार लूट लूट घर में भरे धरे है, कुछ गणेश भगवान के नाम पे खर्चा नहीं कर सकते का? गणेश भगवान का बादाम के हलवा नहीं खवाए सकत है? ना खवाए तो सारे के जांच लगवा देबे। अबे टीम बुला देबे, टीम। हाँ भैया, हाँ, सही कहो, सही कहो। हाँ रे सुखवा, कौनो काम धाम के आए नहीं, आए, आए करे आए के। हाँ, हाँ, चल बे सुखवा, उठाओ झाड़ू और सब पूरा साफ करा। बप्पा आज पहली बार आए हैं अपने गाँव में, कौनो कमी नहीं हुए चाहिए। और प्रधानवा से कह दियो जाए कि ओके मुँहा पे कि बनवारी कहीं न बनवारी कि पूरा गाँव साफ साफ चाहिए। और बादाम के हलवा के इंतजाम भेज दे रसोइया, वहीं से भोग प्रसादी बन के आई और संझा के लागी। और रात में ऑर्केस्ट्रा हुए बढ़िया, गणेश भगवान के भक्ति ऑर्केस्ट्रा, बाहर के ऑर्केस्ट्रा। ए भैया, सुनत जा सब केहू, ऑर्केस्ट्रा है रात के ऑर्केस्ट्रा, मुझे झांकी देखे के मिले। संझा के 7 बजे से पहले सब कुछ काम निपटाए के हियाँ पहुँच जाए। अरे भैया बाबू लोगन, तो सबही गणेश भगवान के पूजा उजा करो, बढ़िया गणेश भगवान का प्रसन्न करो और बादाम के हलवा हो सके तो भोग वोग लगाइयो, नहीं तो मोतीचूर के लड्डू के भोग लगाइयो। जय हो गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। तो भैया बाबू लोगन, चलो अब चला जाए, अब मिला जाए अगले वीडियो में। तो वीडियो कैसन लग, कमेंट करके जरूर बताया भैया बाबू लोगन। और वीडियो पे नए हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर करा, काहे कि अब बनवारी पांड़े रोजे नवा नवा मजेदार वीडियो आप लोगन के ताई प्रस्तुत करी। तो भैया बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें। गणेश चतुर्थी की आपको बहुत हार्दिक